हंसमुख विधायक नाम है हमार, हंसमुख विधायक काका नाम है। मुझे ददाई रे ददाई। अरे काका, पाए लागी काका। खुश रहा, खुश रहा, खुश रहा भैया, खुश रहा। और काका? बढ़िया है, खुश रहा, खुश रहा। बढ़िया है। उठो, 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 बैठो। अरे काका, कहाँ बैठ जाई? बैठो। हियाँ बैठी। अच्छा काका। और परवीन भैया, का हाल चाल है? सब बढ़िया है काका, ठीक है। हाँ। हाँ। अच्छा, और घर परिवार के का हाल चाल है? सब बढ़िया है। हाँ। एकदम जुजियत है। बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है। अच्छा, और तोहरे मेहररुआ के का हाल चाल है? अरे, मेहररुओ के हाल ठीक है। मेहररुआ का हाल। उए ददई रे ददई, फोन लगावा रहा, हाल चाल लिहे रहित है, हाल चाल लिहे रहित है। कहीं बतावा रहा, तोहरे मेहररुआ कहित रहा कि विधायक काका, हमरे लगे बहुत परेशानी है, हमरे लगे बहुत परेशानी है। तुम तो कहत रहे हो, उ तो कहित रहा कि हम तो कहा रहा कि अपने मालिक के हम पठाई दियो हमरे लगे, उनके परेशानी दूर होई थी। मालिक परवीन यादव कहिहन बताई दियो, का काम रहा? काका, वही कमवा रहा, लेटरिंगिया वाला, अरे ददाई रे ददाई। रसनवा 5 किलो मिलत है। और वहू जनते हो, तीन परिवार है काका। हाँ। और कॉलोनियो ना मिली हो, तू तो जनते हो काका, छपरवे है हमरे हियाँ। अरे ददाई रे ददाई। है कि ना काका? तो कहूँ हुए तो हमहूँ गरीब मनई का देवाई दो, कहूँ एक ठोरे लेटरिन और रसनवो हमार, हमरे लड़कवा के नमो ही नहीं है। अच्छा, तो आपका ये बहुत परेशानी है, आपका अरे काका, लेटरिन नहीं, कोई पैसा नहीं मिला है। हाँ काका, बहुत परेशान है। कॉलोनी नहीं बन गए है। नहीं बनी है कॉलोनियो। अरे ददाई रे ददाई। तो तुहार कॉलोनी नहीं बन गए है? कॉलोनियो नहीं बनी है। और राशन आपको कम मिलता है? 5 किलो मिलत है रसनवा। अरे ददाई रे ददाई। अच्छा, तो यही मारे हंसमुख विधायक के लगे आया? हाँ काका, यही से तोहरे लगे आए गए हैं हम। तो आपका काम होई जी भैया, ऐसा ना परेशान ना हो, आपका काम होगा। ठीक है काका, हमें तोहरे भरोसा। अरे ददाई रे ददाई। अच्छा, तुमका लेटरिन का पैसा नहीं मिला है? नहीं मिला है। कॉलोनी का पैसा नहीं आवा है? कॉलोनियो नहीं मिली है। और राशन पानी भी कम मिलत है? कम ही मिलत है। अच्छा, अच्छा, तुमका ई सब पूरा नहीं है, नहीं आवा है? नहीं। अच्छा, नहीं मिलत है। हमार तो यही काम है, हमार तो जनता के सेवा करे के है। जब जनता के सेवा करबे, अरे ददई रे ददई, जब जनता के सेवा ना करब तो मेवा कसके खाब? हाँ काका, सही कहा। ठीक, जब जनता के सेवा करबे तब भाई तो मेवा खाए के मिली हमका। अरे ददई रे ददई, देखो तुम हंसमुख विधायक के लगे आया हो, तुम्हार काम तुरंत होई। हाँ काका। और अभी तुरंत हम करवाई थे तुम्हार काम, और अभी हम फोन लगाई थे ब्लॉक पर, और आपका काम तुरंत करवाएंगे। ठीक? अरे ददई रे ददई। अच्छा, तुम्हार काम हम अभी तुरंत कराए दी थे। अरे, हम बोल रहे हैं हंसमुख विधायक जी। प्रणाम विधायक काका। खुश रहा, खुश रहा। अरे, एक हमार बहुत नजदीकी आदमी है। हाँ। परवीन यादव। हमरे ना। अब वो है कहत रहा हाँ। कि ना तो ओकर कॉलोनी के पैसा ना आवा है। हाँ। और ना ओकर लेटरिन का पैसा आवा है अभी तक। हाँ। और ओका राशन पानी कम मिलत है। कम मिलत है? तो ये काम आप पर सौंप दिया है, आप करवा दीजिएगा। ठीक, करवा दूंगा मैं। हाँ, अभी और काम है, उसको मैं बता रहा हूँ। ठीक, ठीक। अरे ददई रे ददई, आवा है जौन लेटरिन के पैसा आवत है, कहत है वहाँ का प्रधान जी खाए जात है। जत्ता लेटरिन के पैसा है, वका प्रधान के लोग खाए जात हैं। अरे ददई रे ददई, विधायक के लगे आए हैं, उनका तो इकर परिणाम जरूर मिली। हाँ, हमार यह नई या बीडीओ साहब से बताई दिहो कि इनका काम एक महीना के अंदर हो जाना चाहिए। ठीक है, ठीक है। हाँ, आवे रहे एक महीना के अंदर उनका लेटरिन का पैसा। ठीक है। और कॉलोनी उनकी बन जानी चाहिए। हाँ। और राशन पानी उनको बढ़कर मिलना चाहिए। हाँ, ठीक है, मिलेगा सब। इनका काम एक महीना के अंदर करवा दीजिए। ठीक है, 15 दिन में हो जाएगा, एक महीना नहीं लगेगा। इनका काम बढ़िया से करवा दीजिए और आप ध्यान रखिए। हाँ, ध्यान रखूंगा। हाँ, मैं हंसमुख विधायक जी बोल रहा हूँ। ये ददई रे ददई। हाँ, ठीक है, ठीक है, इनका काम करवा दीजिए। ठीक, ठीक, करवा दूंगा। ठीक। आपका काम अब हो जाएगा, ठीक है? अरे ठीक है काका, हम यही तो सहारा आशा लेके तोहरे थी आए रहेन। हाँ। हमरे हुआँ प्रधानवा एक्को लेटरिंगिया नहीं देता है, सब खाए के बैठ गए हैं। हाँ, लेकिन वो प्रधान को मैं अच्छी तरह सबक सिखाऊंगा। तब भाई हम कहा कि जाइत है, हम हसमुख काका के हियाँ जइबे जरूर। हाँ, हमरे लेकिन मेहरुओ कहत रही। हाँ, बस आपकी मेहरारू ने फोन लगाया और आप हमार लगीची हो, आपका मेरे जो, जहाँ से मैंने शादी कर कर लाया है, उसी गांव के तो आपकी दुल्हन है। सारी तो न लगे? नहीं, नहीं, सारी तो नहीं लगे, लेकिन बस पड़ोस के ही, यहाँ से आपकी भी शादी हुई है। हाँ, भवा है हुए। हाँ, तो वहीं का, मैं भी तो वहीं से शादी हुआ है मेरा। अरे काका, तब तो सड़ुए लागो, हमार कमवा करवाए दी। ना, आपका काम हो जाएगा, आपका काम हो जाएगा। हाँ, काका। ठीक है? अरे ददाई रे ददाई, हम तो तोहरे मालकिन से बात करा करी थे। हमरे मालकिन से? हाँ। लेकिन विधायक काका, जब से इलेक्शन होइ गवा है, हमरे गाँव में ना आए हो काका। हाँ। और एक चक्कर चलो तनी हमरे गाँव में टहर आओ। यह गाँव में मैहन का, हमरे पास वही गाँव थोड़ी है, तमान गाँव है। कहूँ इधर चले गए, कहूँ वहाँ घूमे चले गए, कहूँ यह गाँव में, कहूँ वह गाँव में। जब से विधायक होइ गए, पूरे ददई रे ददई। जब से विधायक होइ गए, जब से बहुत दिक्कत होइ गए सबके। कोई की यह काम करवाए दो काका, वह काम करवाए दो विधायक काका, कोई वह काम करवाए दो काका। काका, हमरे गौवा के चले अइहो, कौनो दिन टहर वहर जइहो। अइबे, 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 अइबे बच्चा, अइबे। हाँ काका। आइत है, संझा के आइत है, संझा जुने आइत है। मालकिन और तोहरे मालकिन से आइत है और मिलत है, उनसे बातचीत करके बस चला आइत है। काका, का है कि ददई रे ददई। हसमुख काका, उ का है कि खेतवा में जोन्हरी बोए हम। हाँ। और बड़ी गाय उमा आवत ही है। ददई रे और इतना नुकसान कई दिहिन है काका कि अब का बताई, लागत है जोन्हरियो हमार न होई। तो वही से हुआँ खेतवा में रहित है, रखाइत है संझवा तक, वह के बाद संझा का आइत है। कौनो दिक्कत नहीं है, तुम्हार सब काम ब्लॉक बहन बताई दिया है। हाँ काका। 15 दिन में। तुम्हार काम सब एक महीना के अंदर होइ जाई। अब पता ई लाग है कि जौन लेटरिन का पैसा आवत है, हाँ, वो प्रधान लोगन सब खाए जात है, लेकिन उनका सिर्फ प्रधानी देख लेबे, तुम हसमुख विधायक के लगे आया हो। हाँ, ठीक है काका, हम जानित रहा तब भाई हम हसमुख काका के लगे आए रहन कि विधायक जी कुछ ना कुछ करिहें जरूर। तू हसमुख विधायक का तो कौनो मामूली आदमी समझत हो? अरे बिल्कुल नहीं काका, हम जानित है तब तो आए रहे। हाँ, तुम चिंता ना करो, तुम्हार सब काम अब बहुत अच्छे ढंग से होई जी। और एक महीना के अंदर आपका अगर काम नहीं होगा तो बताना। अरे ददई रे ददई, हसमुख विधायक के लगे आया हो तुम। हाँ, अरे ददई रे ददई, हसमुख विधायक नाम है हमार। ठीक है, ठीक है काका, तब हम चलित है घरे। अच्छा, घरे पहुँचो तो फोन लगायो। ठीक है काका, जब पहुँचबे घरे तब ओके बाद में हम तोहरे लगा फोन करब। अब अपने मालकिन से कह दियो कि तुमका हसमुख विधायक जी पूछत रहे। अपने मालकिन से कहो कि हसमुख विधायक जी पूछत रहे। हाँ। हाँ, ठीक है, ठीक है, जाओ, तुम्हारे एक महीना के अंदर काम होई जी। खुश रहो। अच्छा, ठीक। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। खुश रहो, खुश रहो। खुश रहो। अरे ददई रे ददई, हमरो नाम हसमुख विधायक जी है। और जब जनता के सेवा ना करब, तब कसके मेवा खा। अरे ददई रे ददई।